अरे, कतरीना का भोसड़ा चोदइ। अरे। सही भाई। हाँ भाई। यार, हम सब कौए तापत है यार, लेकिन बहुत गलत करता है। बरसात बाटे, चली आम हिला लिए क्या? हाँ? ई वाला अमवा। हाँ यार भाई, दिया सरवा एक टिकवा तोड़े है ना, छोटुआ सार बहुत हमका गरिया रहा था। तो कहा है कि हमार पूरा मौज हाल लग जाते। हाँ, त चलिए, हमको चल ले। कुछ झोलियावा, चिक्किए बोलावा। हाँ। जेसीबी से आवई। अरे, जेसीबी से का होई, वो जाई के? जेसीबी से आवई, फरुआ लादे आवई। अरे, फरुआ लादे का करबे? वही पर पेड़वा उचवारी से। सुनिए, ससुर पेड़वा ना कुल उखाड़ लिया, ससुर वो चपवा लागत हमका। खाली चलई बो, ओकर झाड़ई बो, ठीक है? तोहार ससुर ज्यादा गर्मी जरात बाटी ससुर हो। इतना ठंडी लागत बाटे। गर्मी में ठंडी लागत है? अरे, नगाड़ा से नगाड़ा से नगाड़ा से करत है? नगाड़ा से करत है का? ससुर इसके सेक जात बे। तब के सेक जात है? सेक को जाओ, सेक का पीछे सेक का पीछे पीछे के। अरे सारे का है भाई, सारे हट, हट, ससुर भाई, तो हाथ चेहक गया सारे, पतली फेंके लग गया। का? अरे वो चेहक गया सारे, जो सेक सेक का देता पेड़ के हमारा हुई जाएगी ससुर हो। पापा चक्कर देता यार, साला चपका दे भोसड़ी के। तोहरे ने नवीन भाई एक दिन पिछुआ सेकत रहे ना अपन। हाँ। पतली टट्टी हो लिया। पतली टट्टी हो गया। वो ना निकल। अब कुल बात छोड़ा यार, पहले बतावा। ई दूर रहो, कहत ही। ना, हमार यार, हमार तेल देता, मैं कुल हाथ जला दे देता यार, माता चोद साला, भोसड़ी के। दूर रहा, कहत ही। अब दूर रह बे। हमका फेंक दे। ई कहत ही, अगर तू कहो तो आप आए ना, तो हम उनका चाप देब। हाँ, सिंगार के अपनो तीन जने मारे ही। कट्टा लग देखा था, ई से कहूँ आज वो बहुत ही जबरदस्ती रंगदारी करे ना, तो हम कहीं चापब हम। ठीक है? मेरे दादा मोर चाहिए, बंदूकिये लइया अब ना। हाँ? बिना मारे गोली निकला था। बाबू जौन रखे यहाँ भुसवा में ताए के ना बड़की। हाँ। चलवा। तब? ले आओ, हम गाड़ी में गोली मार। अरे राम, गाड़ी में गोली मार, सारे मर गया ससुर हो। ऐसन गोली मारा, सार मरे न जिया ही। कौन गोली ये मारबा? बम्बू दगाई दे गाड़ी में। बम दगाई दे, मोटकी। कौन गोली ये मारबा? ई टनवा। हाँ, एका मारा तबे ऐसी मारी ही ने। जैसे दूरे रहत जा। हाँ। पापा जी। अरे यार, देखा यार, तू हम अपना तापा, हमरा का तपवाते है। हट जा। कौड़ा हम जला बैठे था। तो आवे नहीं पावे। ये का लटकत बात है? हमारे बाप फैशन है। फैशन है? ये कौन फैशन है? बस, तू बात। ये खुद आ भगाइए ना। अरे यार, छोड़। डरात बड़ी, बाप रे। ताप, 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 लग जिन, ताप, ताप। ये छियारी कहाँ है? अगर आज जो अगर दिखाई पड़े ना, तो ओका चाप दे, बात छोड़ब। ए, कहाँ? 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 पापा ने देख। पापा ने देख। हम तो बाहर बाटी। बाहर बाटी, अपना तो का तापे दे भाई। अरे यार, नवीन भाई, तू कहियो चापे हो रहे, चलो तापे। अरे हट बे। ये क्या हुआ बे? देखा था? ये क्या हुआ? सारे, कहा तो यार, बात देखा? सारे कौड़ा हम बाहर दे, ये क्या हुआ? ये क्या हुआ? हट, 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 हट। घेर लो। यार नवीन, अरे तापे जा, तू कब्बे छेला ता छिनाई के हट, हट, हट। ठेले, ठेले तो कैसे कि एक अंडा ले चट चट फाकी करे, एक एक अंडा देबे, एक एक फाकी। अंडा एक अंडा ले चट चट ए ससुर, अंडा कौड़ा तापी है? हाँ, हाँ। तो तार नाच कौड़ा बार बार तो अंडा हमका कौड़ा तापा हुआ ससुर? हाँ, हाँ। बस तापे दे में जो तो कहे तो एक अंडा में चार फाकी करे तो सब तापे दे, काल अंडा का सपना देखे रहे। हाँ? सही है। सपना देखे रहे। हो सकता है। हाँ, यार, हम सोचे रहे। अच्छा, सही कहा था, अच्छा, अच्छा, ताप ले, तो बतावा, दुर्गे भाई, हाँ। और का हाल बा? ठीक बा। ठीक बा? हाँ। सही तापे के है। ई हमरे मुंह में का चाहिए अच्छी यार। हाँ, तेरे को अबार ये। मकरी रही, देखा, वो ताप रही, वो चला गई। क्या है बे? शांति से बैठ के। अरे, मैं भगा देबे। ये बता ना तापे देते हो, कल कहता है। हाँ? अब भाई हम बंदूकिए तो भाई हम जानता है, हम रुआई दे बैंक जा गुस्सा लगा हुआ है। चाप दे मोहना हमारे से के। कहो ना रे। हाँ। तू सही कहुआ तापत है। हाँ यार, देखत ना यहाँ आपको टिप तोहार। तो कसे एक बात बताई? का बतावा? बैठे तो बताई। ना बतावा। जानते हैं? हाँ। ऐसे खिनान कोहरा रहा। हाँ। ना? हाँ। कोहरा रहा, जब ऐसे बाढ़ा है। हाँ। ऐसे बाढ़त रहा, बाढ़त रहा, बाढ़त रहा। देखा, जगह हो गई है। मार दे, जगह हो गई है। साला देखा, जगह करे बजे साला कहानी सुनाता। देखा साला, कितना सार कमियां बात है। एक बार झुलो जिन जलावा यार, जगह हो गई है। बोलवा का कर दे, अच्छा, वो बड़े यारी के। तू का, ई के सिखाया तो का जगह करे बदे? ई, अरे हाँ यार, हमरे याद आई है। हाँ। तो का सब बताया नहीं ना? हाँ। वो तुम्हें दादा फोन किए हैं। मैं दादा? हाँ। कब कहा मैं दादा? अरे यार, होला एक बात, कौड़े न तापे के चाही, हमें लगे फोन किए रहे रतिये के। हाँ। और तुसे कौड़े तापत हट जाए, और जौन कौड़े सब अपने चला गए नहीं है रे। अब तू क्या करते हैं? अरे हम सेकत है, तुसे तापत है। काउ सेकत है? देखे, ये सोचत रहे। हट, ना पापा गिर पावे। गंदी सोच है तोर, हट। तो गंदी सोच है। जाते ही, जाते ही, अब तोरे दादा करके फोन लगाई दे, कह दे नवीन के गाड़ी में आग लगाई दे। का? गाड़ी में तोरे आग लगवा दे। जा लगवा जा। हाँ, लगवा जा, लगवा जा, तो बड़ी औकात। हाँ, जा, ते जा। जा। चल तही नवीन के दादा के लगे फोन लगाओ। हेलो। हाँ। नवीन दादा। हाँ, बोलते ही बतावा। अरे यार नवीन, तू आ यार, तोहार नवीनवा यार, सरवा पगलाइ गयो यार। कैसे पगलाइ गयो बा? अरे यार, देखा तो हाँ यार, होलई बीत गए, सब कुछ बीत गए, सरवा कौड़े बार तापत है। कौड़े तापत बा? हाँ, ओकरे लगे फोन लगावा, हमरे लगे जैसे लगाए रहा है। हाँ। वैसे ओकरे लगे फोन लगावा, ओकरे गाड़ी में आग लगाई तो। अच्छा। हाँ, आग लगाई तो सारे के दोनों। कौड़े तापत है बार बार। रुको, सारे के बता। हाँ, जा लगा के बताओ, ओकर सारे। हमरे दादा में जब फोन करत हन का? हेलो दादा। कहाँ बाटे रे? ई दादा कौआ तापत है। ससुर कौआ तापत है? हाँ? अरे देखत रहा, ये भगवान तेल के बरसत रहन, जड़ात है, कापत है, कौआ न तापी। गर्मी के मौसम में तो कौआ तापत है। पानी रोक दे। हाँ? हाँ। का कहत है बात दादा? गर्मी के मौसम में तो कौआ तापत है। का करी? ससुर, तापवा कौड़ा तब काम वाम कर जा कुछ। कौनो काम ना, बरसात में गाँड़ बाइक सोवा और का करे बाटे। ससुर, कहाँ बरसात होत बा? पानी बंद बाटे। आ? पानी बंद बा। बरसात तो खोल के देख। या कल्लू, सही में यार देख, हम सब या चीटी में बारह तो देख, तापे देख, अब कहाँ पानी बरसत बे? सपना अपना देखत रहे का यार, पानी बरसे। तो सारे बतौबू ना के सारे। ये देखे काहे चूतिया, हम कहाँ कौड़ा पतन का दादा? ससुर, ऐसन चपान चापम ना जिंदगी भर कौड़े तपब्या। काहे के दादा ऐसे बोलता है? ससुर, फायर ब्रिगेड मंगवा दी तो भी दिया। काहे के फायर ब्रिगेड का होत है, तो बुताई जात है। हाँ, बुताई जा सारे बुता, और का तो जलाओ, इधर बनाओ भाई। अरे दादा, बुताई देवत और जलाबई। चल जल्दी आओ घरे। हाँ? जल्दी आओ। ठीक है, रखा दादा तो ही। जब अब आए घरे ना, हाँ। सोई जाए तब जाए आराम से। हाँ, सोई जाई तब कल जा, मुँह बगली सोई जा। हाँ, ना, पहुँचते मान लठिया और जौन लमकी लेके हारत है, हाँ। वही चपिहैं तोका पहले। अच्छा। ऐसे तरस गई है ना, ऐसे परस निकली है। जानता अखिलेश? हाँ भाई। हमार दादा यार देखा था, हम जवान हो गए, लेकिन हमें दादा हमार पीछो ना छोड़ता। जहाँ जाए तो हमें तब पूछत रहते, "कहाँ जाता है बेटवा, नाती? कहाँ जाता नाती?" अब का बताए, उनका गुस्सा लागत रहता, लेकिन अब का करी, बुढ़ापा है, समझाए पड़त है ना। ए यार, का करबे, जाए, हाँ। बुढ़ाई जाए ना हो गए। अब का बताए यार, बुढ़ापा है, जान कहा न चाहे, लेकिन कहा भी ना कुछ। अब जाते गुस्सा में चुम्मा जाते, मऊ कर ले, समो चलता हूँ, सोई जा भाई। जब पूछी, तब हम तो भाई ये सोवत है, हम कहाँ कौड़ा तापत है? घर में मच्छरदानी लगा के सोवत रहे। तोका दिखावे नहीं हो, तू झूठे तो क्यों बताए, बहकाए, तू भाग गया। वही तो, हाँ? देख यार नहीं है। चल गया फिर। चल गया, उठा, चल। चला, एक बुता अच्छी आई। बुता राजू देखे, क्या चूती है, कान तापत है। बरा अपने आप बुझ गया। जा, सांके वार, सांके को ना तापे, हाँ। ताप नहीं, आओ, चला, चला, उठा, चला, आवा। अब हम तो चल जाए, आवा। चलो, छिनारी। आवा।